कल्हियाँ तो मजा आइ गए बड़के बप्पा। ऊ का, कस मजा आइ गए बे? कल्हियाँ जब मामलेदारी रफा दफा होइ गए और लौटे लागेन तो थानेदार के परसवे निकाल लायन। हाँ, अरे यार, कवन कवन काम तै कइ दिया थे, तोका तो चुल्लू भरे पानी में डूब मरे के चाही बे। बे बड़के बप्पा, शरम तो वन्हे आवे के चाही, धस जाए के चाही थानेदार साहेब का। ई काहे बे? मने परसवा महिया उनके एक्को रुपया नाई रहा, धस नाई जाते, चुल्लू भर पानी में डूब नाई मरते। अरे बाप रे बाप। वैसे कल्लू मामला बहुत आसानी से निपट गए, हम तो जानी मार के नसिया नसिया तूर डरिहैं पुलिस वाले। अच्छा कलुआ, ई बताओ, पुलिस रिपोर्ट लिखने से काहे कतराती है? असल में ये आपको वकील और कचहरी के चक्कर से बचाती है, इसीलिए पुलिस मुकदमा लिखने से कतराती है। अच्छा, ई बताओ, मुद्दरा तो बहुत लिहिन होइहैं रे, कितने पा मामला रफा दफा भय? का बात करत हो बड़के बप्पा, कल्लू ऊ गुड़ नाई हुए कि चूंटा खाए जाए। हम रिश्वत दियत नाई है, रिश्वत उल्टा ले लीत है। हाँ, तब और का, बात घुमावे तो तोका बढ़िया से आवत है। जनते हो नाई बड़के बप्पा, दरोगा जी से कहेन, ई बताओ, हमसे रिश्वत लइके एक दाई कमाबो, हम तुम्हें आइडिया बताई दी, हमेशा हमेशा कमाबो। तो ई बताओ, तू एक दाई कमाब पसंद करत हो कि हमेशा हमेशा कमाए के पसंद करत हो? तो कहे लागे कि नाई, आइडिया बताओ कि जौन हमेशा हमेशा कमाई हम। तो दरोगा जी का हम आइडिया बतायन, हम कहेन जब रेड लाइट पहिया रेड सिग्नल पर चेकिंग लगावो तो हम फोन करके बुलाए लिया करो। और हम जवन है आगे मोटरसाइकिल लेके निकर दी, बस पीछे पीछे हमरे चार छह जने औरो निकर दीहैं, बस उनके सबके चालान काट दियो फट से। अच्छा अच्छा, फिर का भय? फिर का, दरोगा जी एकई पार्टिया कहिया डराए धमकाए के सुलहनामा लिखाए के भेज दिहिन हमें घरे। और तो और, जब लौटे लागे ना तो 100 ठो रुपयो दिहिन, कहिन ऐसा है यहाँ चाय पानी नहीं पिया पायन, तो जाओ घरे आपन चाय पानी पी लिहो। बड़के बप्पा, जब कश्तियां जिद पर होती हैं तो तूफान भी हार जाया करते हैं। चलो ठीक है, एक ना एक दिन ऐसन तो हो ही के रहा। काहे से बसंती पहिलवा ही कहत रही कि तू ओका पसंद नाई हो। जब तुम्हें कहिन रहा कि पसंद नाई है, तो तुम्हें कह दिया के रहा कि शेरों के साथ शेरनियाँ अच्छी लगती हैं, बंदरिया नहीं। एक दाई बस खाली इतने कहन कि तेरे प्यार में बरसों से प्यासा हूँ सनम। बाल्टी में पानी ले जात रही, उठाए गमगमाई के मुड़वे पर छोड़ दिहिस, कहिस पहिले काहे नहीं बतायो? अच्छा, पहिले कब्बो बताए नहीं? मने हमार इतना बेइज्जती भय, अबहीं तोहार पेट नहीं भरा बड़के बप्पा। जब धोखा मिला शादी में तो उदासी सी छा गई, जब धोखा मिला शादी में तो उदासी सी छा गई, सोचा था प्यार करना छोड़ देंगे, तभी मोहल्ले में दूसरी आ गई। अब के आई गए? फुलगेना। कल्लू यार, अब टीबी के कमी महसूस होत रहा। भगवान न करे बड़के बप्पा, नहीं तो खांसत खांसत मर जाबो। बहुत खराब बीमारी होत है। अरे हम वह टीवी की बात नहीं करी थे, देखे वाले टीवी की बात करी थे, टाइम पास करे खातिर। अच्छा अच्छा, हम तो कुछ और समझ लेहन बड़के बप्पा। चटनी की क्या जरूरत जब घर में हो गोलगप्पा, चटनी की क्या जरूरत जब घर में हो गोलगप्पा, और टीवी की क्या जरूरत जब घर में है बड़की अम्मा और बड़के बप्पा। का कहे? बड़के बप्पा, अब नाई लड़तो बड़की अम्मा से? हम नाई लड़ित है, तोहरे बड़की अम्मा लड़त ही हमसे। तो बोलाइ ली बड़की अम्मा का, पूछ लियई। काहे भैया घी में आग डारत हो? अरे यार, अब उन्हें बोलावे का का जरूरत? काहे, डेराई गयो का? कल्लू, डेराए ओराए के बात हमसे ना करो, हम पूरे पृथ्वी पर केहू से नहीं डेराइत है, सिवाय एक्के लोग का उहे डेराइत है। केका, भौजी कहिया? अरे नहीं यार, ऊपर वाले का डेराइत है बस। का यार सुखे, तुहे कौनो काम धाम नाई रहत है यार? काहे बनवारी भैया, का भय? जब देखो तब चले आवत हो हमरे हियाँ मुँह उठाए। मुँह उठाए के नाई बनवारी भैया, पैर उठाए के आइत है। ज्यादा पैर ना उठावा करो, नाई तो हम काट दियब। काव? पैर और काव। तो हम विकलांग वाले रिक्शा में बैठ के आई जाब। तो हम विकलांग वाला रिक्शा कबाड़ी का बेच देब। अब हम तुहे कबाड़ में बेच दियब। बड़की अम्मा का बोलावे के परी का? वनही का देखे तो आयन है, बोलाओ जल्दी। काव कहो, काव कहो, काव कहो? कुछु नाई। देखो, तुहसे कुछ बोलित नाई है, तो झूठे हमार दिमाग ना खराब करो, नाई तो दिमाग अगर हमार ढेर गरम हो जाई ना, तो मारब कर्र से खोपड़ी फाट जाई चर्र से। कल्लू, तू काहे मुँह चिदोरत हौ? हम कहाँ चिदोरी था यार, ऐसे हँसी आई गए रहा। खींच के ऐसन थापड़ मारब ना कि नौ जोजन बिलगाई। बड़के बप्पा, बुरा न मानो यार, हमें बभनान तक देखे के रहा, काहे से जाए के रहा तो थोड़े धीरे मरतो देखे के रहा, रही हम कहूँ चेकिंग तो नहीं लाग है, जाए के रहा मार्केट करे। ढेर मार्केट ना करो, स्कूल खुले वाला है, पढ़ लिख लियो कुछ। हाँ, तब और का बनवारी भैया, जे पढ़ाई करत है ना, वह गाड़ी से चलत है। और जे पढ़ाई नहीं करत है ना, वह मौज करत है। अरे तो ढेर बतवाओ ना, नहीं तो अब बहलागब मारे। तो का हम खड़ा होइके देखब का? देखो, जबान लड़ावत है। कहो तो बड़की अम्मा का बोलाई देई। काहे देर किहे हो, बोलाइ लियो यार। तुहैं बहुत जल्दी है बोलावै का। अरे अब आइ रहेन तो थोरक हाल चाल होइ जात, मिल भेटाइ लीत अउर का। बड़की अम्मा आइ गई। भौजी, पाए लागी। खुश रहो सुख्या भैया, हम तुहैं कहे रहेन कि जाओ बजारे से सामान लइ आओ। भुलाइ गयन। ये बहुत भुलात हैं भौजी, अगर पुरबहा कुछ कहे होतिन ना तो ओका ना भुलाते। खनो खाए के नाहीं भुलात है, और पुरबहा कुछ कहि दिया थिन तो उहो नाहीं भुलात है। काऊ महारानी, दिमाग चाटा थिउ? मने जात हो कि दियाई उठाई के। काऊ भौजी, बेलना? नाही सुखे भैया, झोरा। काऊ बताई, हम तो बियाह कइके बाझ गयन। का कुछ कहे है? हाँ, कहन है भुलाए बहुत जाइत है, याददाश्त बहुत कमजोर है हमार, बादाम खाए के परी लागत है। बड़के बप्पा, हम्मे काहे तब गलत बात सिखावत हो? वही दिना कहत रहे धोखा खाए अकिलावत है, और अपना बादाम खाए के बात करत हो। अरे भैया, बात ना पकड़ो, जबान हुए यहाँ वहाँ लड़बड़ावा करत है। कल्लू, अब नाई प्यार मोहब्बत करबो, अब नाई दिल लगइबो? ना वफा का जिक्र होगा, ना वफा की बात होगी। अब जिससे भी मोहब्बत होगी, धान बैठाने के बाद होगी। और बड़के बप्पा, तू पहिले इतना मेहनती रहो, कामचोर कहिया से होई गयो? उम्र की राह में जज्बात बदल जाते हैं, वक्त की आंधी में हालात बदल जाते हैं। और सोचित है अपने जिंदगी में इतना मेहनत कइके रिकॉर्ड तोड़ दी, लेकिन जब इनको देखते हैं तो जज्बात बदल जाते हैं। सोचत होबो खाए खाए मिटाई दी हैं। तुमसे तो दोस्त, चलो अब वहीं सिवाने मिलब लइके सोटा। कल्लू भैया, बाबू बहिनी लोग के कमेंट पढ़ दिया जाए। हाँ हाँ बड़की अम्मा, बिल्कुल। ये भैया हुए बिमलेश पटेल, ये लिखत हैं वेरी नाइस। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। सुस्मिता वर्मा जी लिखत ही नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद आपके। राकेश कुमार भैया लिखत हैं वेरी वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। राम किशुन भैया लिखत हैं, राम किशुन घाटमपुर से, बहुत बहुत धन्यवाद भैया आप सब कलाकारों को। भैया, आप सबका भी बहुत बहुत धन्यवाद। सुभाष यादव भैया लिखत हैं सुपर, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। राहुल माझी जी लिखत हैं बहुत अच्छी वीडियो बनवारी जी, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। शिव कुमार राव भैया कमेंट किहे हैं जबरदस्त वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। सुरेश भैया लिखत हैं बहुत बढ़िया वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। पूरन कुमार भैया कमेंट किहे हैं वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। मंजूर अहमद भैया के तरफ से कमेंट आया है, बहुत अच्छा, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। निशा राज के नाम से कमेंट आया है वेरी वेरी गुड, बहुत बहुत धन्यवाद आपके। इंदु निषाद के नाम से कमेंट आया है सो ब्यूटीफुल वीडियो, बहुत बहुत धन्यवाद आपके। दयाराम निषाद भैया का कमेंट आया है लुधियाना से, ये लिखत हैं मेरा पूरा परिवार आपकी वीडियो रोज देखते हैं। तो भैया, आपका भी बहुत बहुत धन्यवाद, आपके पूरे परिवार का भी बहुत बहुत धन्यवाद। इस्लामुद्दीन लिखे हैं कल्लू जी आपका वीडियो बहुत अच्छा है, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। प्रभाकर तिवारी के नाम से कमेंट आया है सुपर वीडियो छत्तीसगढ़, पांडे भैया हमारा नाम उमंग तिवारी है, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। संतोष कुमार के नाम से कमेंट आया है बाबूलाल मौर्य, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। नेहा निषाद बहिनी के कमेंट आया है लुधियाना से, ये लिखत ही खतरनाक वीडियो, बहुत बहुत धन्यवाद आपके। उतरौला से कमेंट किहे हैं इस्लाम भाई, लिखत हैं वेरी नाइस, बहुत बहुत धन्यवाद आपका भैया। मंजूर अहमद भैया कमेंट किहे हैं मुंबई से, लिखत हैं बहुत अच्छा, बहुत बहुत धन्यवाद आपके। ई कमेंट आया है भैया तारकनाथ गुप्ता, देवा खेर छावनी बस्ती, वेरी नाइस लिखत हैं भैया, आपके बहुत बहुत धन्यवाद। अनूप कुमार भैया कमेंट में लिखे हैं वेरी नाइस, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। भैया बाबू बहिनी लोग, ई वीडियो आप लोग के मनोरंजन खातिर बनावा जात है, एकर वास्तविकता से कौनो संबंध नाई है। आप लोग भैया बाबू बहिनी लोग से रिक्वेस्ट है, निवेदन है कि जे वीडियो हमार पहली बार देखत हो, वे लोग गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कर ले जाओ, ताकि ऐसा ही बढ़िया बढ़िया वीडियो आप लोग का मिला करे। और वीडियो पसंद आवे तो वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दिया करो।